हेलो। हाँ पूर्वी, बतावा का हाल चाल बा? सब बढ़िया बा, अपन बतावा, तू कैसे हवा? ई बतावा, तोहके हमार याद वाद आवत है कि नाई? का बताई जान, याद त बड़ी आवत है, लेकिन तू अब बियाह कइके अपने ससुरारी चली गयू, अब हियाँ झख मारित बा हम बैठ कर। का बताई, हमहू बहुत बेचैन रहित है, लेकिन ई बियाह हमार माई दादा कई दिहिन, तब का करी, मजबूरी करे के पड़ा। जानत है तोहरो हिम्मत नाई रहा कि माई दादा से कह के बियाह करवाई ले, तब हम अपने मन का हम कइउ नाई सकत रहन। हियाँ के बियाह कई के चली आए है, लेकिन हमार मन तोहरे ही में लाग रहत है। हमरे पति में हमें तनिको मन नाई लागत। अरे तू कम डरपोक थोड़ी रह्यू, तू हम कहत रहन बियाह हमसे कइला, बियाह हमसे कइलियो, तब माई दादा जहाँ करिहैं वहीं करबे, त हम का करी? अरे तू जोर जबरदस्ती करे होती त हमहू अपने माई जोर जबरदस्ती करी, माई दादा से त हमारा बियाह तुहसे होइ जात है। हाँ, सही बात कहत हो, यहाँ से नीक तुही से बियाह कइ लिया वही। अब हमारे इनके में तनिको मन नाई लागत, जीव तो तोहरे ही में लाग रहत है। यह सोचित है कब तुहें देख लिया, कब तोहसे बतुआ लिया। देखा, सौ बहाना कहि के पिछवारे आ है बतुआए मारा, और चुपे चुपे बतुआइत है। सोचित है कहूँ बुढ़िया देख ना लिया, अगर देख ले बुढ़िया तो बड़ी बवाल कइ दिए। का बताई जानू, हमहू तो अपने मेहरारू से चोरी तुसे बात करीत है। जब पूछत ही तो कह दी हमरे दोस्त का फोन हुए, यह कह के टाल दीत है बात का। अच्छा, ई बतावा कि वैलेंटाइन डे के दिन हमें का देबा? अरे जानू, तुहा खातिर अंगूठी खरीद के धरे, अंगूठी गिफ्ट मा देबा अंगूठी। का? हमें खातिर अंगूठी खरीद के धरे हो? तबे तो तुका हम इतना मोहाइत है जी। ए छोटकी दुलहिन, छोटकी दुलहिन, रुक जाओ एक मिनट, कुछ अम्मा बुलावत। का हुए अम्मा, का बुलावत ही? अरे यह बुलावत रहन कि खाना बन गए हो तो दे दो, खाई लियाई। नाई कहा तो अपने निकाल के खाई लियाई, तहार तो जून हुआ ही नहीं। बस अम्मा, बस 2 मिनट में आवत है। सुनत हौ, अम्मा बुलावत ही। काम कर, बाद में फोन करित है, टाइम मिली तब मिलाई हुए। अब जाई अम्मा खाना दे दे, नहीं बुढ़िया हमरे लगा तक चली आई तो बड़ी बवाल होइ जाई। कही कैसे बतुआत ही जा हमार बेटा वो घर ही बा, जाना। हाँ, ये बुढ़िया कहा करत ही कि खाना है, केकर फोन आवा, केकर फोन आवा। लेकिन हमें आई बाई काट दिया थे, हमरे अम्मी के हुए, हमरे बहिनी के हुए, ये कुल कही के टार दिया थे। आ ये नहीं रहते, नहीं तो ये तो दादा मोबाइल चेक करे लागत है, चेक। आ जानता बतुए के बाद नंबरवा डिलीट कर दिया थे, ताकि केहू के पता ना चले कि हम बतियानन हैं। अरे दादा, हम तो जानता है, तू शुरू होशियार मनई हो, आज का होशियार मनई थोड़ी हो, शुरू होशियार मनई हो तू। अच्छा ठीक बाटे ना, रखित है। अरे ऐसे कैसे रखबू? एक ठो शायरी सुनाई थी तब रखियो। अच्छा तलिया सुना, दीप जलते रहे जगमगाते रहे, हम तुम्हें तुम हमें याद आते रहे, जब तक जिंदगी है दुआ है मेरी कि आप फूलों की तरह मुस्कुराते रहें। अच्छा ठीक बाटे, रखित है फोन, लेकिन जल्दी ये फोन करियो। हाँ, हमारे तोहरे बिना मन नाई लागत है। यार बुढ़िया तो और बीच में टपक पड़त हिया, ये बतियाए नाई दिया थी। कम से कम एक आध घंटा बतियाई ली थे तब जीव भरत है। ये 2-4-10 मिनट में जीव नाई भरत है हमार। हाँ। अरे बाबा ठीक है, ठीक है, करूँगी फोन। अरे मलकिन, कैसे बतुआत हो? हाँ, कुछ नहीं, कुछ नहीं जी, कुछ नहीं। अरे अपने बहिनी के लगा बतुआत रहे। अच्छा, त ला साली जैसे हमहू बतुआई लियाई तो। अरे रहाई दे, रहाई दे, बिहान बतुआई लियो। ये काम करो, मोबाइलिया लेके जाइत बाटे, अम्मा बुलावत ही खाना दिए। साली जी से अपने बिहान बतुआई लियो तू। अरे लाओ तो सही मोबाइलिया, देखी तो सही। हे जी, चार्जिंगिया खत्म होइ गया मोबाइलिया का। आ जा चार्जवा पर लगाई दे, तब तू बिहान देख लियो, हाँ? अच्छा ठीक बा, जा। अरे मोरी बहिनी, बारम्बार बच गयन। नाई कहूँ, हमरे मनसेधू अगर हमार मोबाइलिया चेक करते ना, अब पकड़ी जाते तो हमार का हुअत। कौनो मेर से हम यार बार से घुमाए फिरा के बच गयन। हाँ, लेकिन आइंदा से ध्यान रखे के पड़ी हमें। जैसे हम बतवाई तैसे नंबर डिलीट कर दिए। नहीं, हमरे मनसेधू तो हमें जिए न दिए हैं दादा, जिए न दिए हैं। हाँ, जौन ऐसे खाई तो जीत है ना, कुल बर्बाद हुई जाई। यक्का में दिए हैं कमाए हमारे का। हाँ, खाली काल कोठरी में बंद रहा जाई बस। अरे दखिनहिया, कहाँ मरी गए रे? कितना टाइम लागत है खाना लावे में? 2-4 घंटा लागी का? आई अपने निकाल लियाई, तोहार जल्दी टाइम नाई हुअत है। अरे ना ना अम्मा, हम आवत हई। फूल गुलाब का, हो हो हो, फूल गुलाब का, लाखों में हजारों में एक चेहरा जनाब का, हो फूल गुलाब का। भैया, हमार पत्नी बड़ी नीक ही, बड़ी अच्छी पत्नी हम पाए हैं। हमार बड़ा ख्याल रखत ही, चाय पानी, नाश्ता, कपड़ा लत्ता, हर काम हमार टाइम टाइम पे कइ दियत ही। ये बताओ, तोहरे लोग के पत्नी अच्छी है कि ना? राम देखे सिया और सिया राम को, राम देखे सिया और सिया राम को, दोनों अखियाँ लड़ी तो लड़ी रह गई। राम देखे सिया और सिया राम को। राम देखी सिया और सिया राम को। बोली पहली सखी, ये तो सच है सखी, तू चमत्कार उनका नहीं जानती। ऐसे, एक ही बाण में, एक ही बाण में ताड़का राक्षसी, एक ही बाण में ताड़का राक्षसी, पर जमीं पर गिरी तो पड़ी रह गई। राम देखी सिया और सिया राम को, कि राम देखी सिया और सिया राम को। बतावा लिहाल, कब से बलावत हई खाना खाए खाती, अबहीं तक खाना लइके आइस ना, आवे त बन्ना बताइत हम। या हरजइया अपने मन का होइ गई हैं। ले अम्मा, खनवा खाई ले। करिया घुंघटारी, कब से हम तोसे खनवा माँगित है, केतना टाइम लागत है तोका खनवा लावम? आ पिछोरवा का लिए गए रहे रे? खनवा बनाए के त रोज पिछोरवा का करे चली जावा करत है? पिछोरवा जाए बिना चलत नहीं? कवन आवश्यकता परत है तनी हमें बताओ तो? हाँ? जब देखा जब हम तुहें देखित है, खाना बनाई लेबो, पिछुआरे भाग जाबो। अरे अम्मा, वो हमरे बहिनिया का फोन आए रहा, त हियाँ नेटवर्कवा नाई रहा तगमा, तब हम पिछोरवा चली जाइत है बतुआए, तब बतुआ के चली आइत है। अब हियाँ नेटवर्क नाई रहा, खचर खचर आवाज हुआ करत है, तब का करी? साफ सुनाते नाई, तब हुआँ चली जाइत है। तू तो हमें हर एक गलते समझत छू। चलो ठीक बाटे, रखा खनवा, हम खाई और जा पानी लइके आवा। ले अम्मा, खाई ले, कुछ कमी परी त बतायू। हाँ जा, जेतना देर तुहसे बताइबा, बलाइबा तुहे, ओतने देर में अपना निकाल के खाई लेबे। जा, हमें तुहार जरूरत नाई है, जा अपने बहिनी से बतुआ। अरे अम्मा, जा अपने बहिनी से बतुआई तो कौन दिक्कत होइगा तुका? तू तो अपने बहिनी से 1 घंटा, 2-2 घंटा झले रहत हियो। अच्छा, त तू हमार पट्टीदारी करबो, आय? हम त बुढ़ाई गएन, आपन आराम से बैठी रही थी, बतुआई थी। तू काम नाई बा, या त काम करा करा, आ बात करा करो, आ या त फिर मोबाइल लेके पिछुआरे जायू ना, नहीं पीछे पीछे हमहू लाग रहब। तू हमसे जबान लड़ावत हियो, आय? तब हम तहार मजा निकारब। बहुत तू पिछुआरे रोज बतुआए जात हियो, तब चली थे देखी तो रोज तहार बहिनिया केतना फोन करत ही। हाँ, हमार पटीदारी करिहैं ये, हमसे जबान लड़ाइहैं, हमसे जबान लड़ाई ना त तहार कसर एक्के दिन में काढ़ब हम। अरे अम्मा, वो हम तुसे जबान नाई लड़ाई थे, तू बतुआत नाई मौसी से। चल यहाँ से जा, भाग, भाग यहाँ से जल्दी से। अब हमारे बारे में एक शब्द बोलियो ना। हाई जा परा जाए, ये बुढ़िया नाको हम वहीं लागेन, कहूँ ऐसा ना हो हमरे आगे पीछे लाग रहा तो हम अपने जानू से बतुआई ना पाई। राम जाने भैया, हम सही बोलित है, हमें समझ में नाई आवत है, ई रोज पिछोरवा का करे जात ही। कुछ दाल में काला है, अब एका हमें पता लगावे के परी। जबई खाना वाना बनाए छुट्टी पाई, जबई पिछुआरे चली जाई। रोज सोचो कि पिछुआरवा कहाँ जात ही, अब देखो कहाँ के अपने बहिनिया से बतुआई थे। अबहीं तक हम ध्यान नाई देत रहन, लेकिन अब हम ध्यान देबई। या ये अपने मन का हुअन जाती हैं। माई, का भय? काहे इतना अपसेट है? कुछु नाई भय भैया, कुछु नाई। ये खाना खाए जात रहन, अतनी बड़ी मको में ऐसे निहार वार के बात आई गए तो वह सोचे ही लागेन, है और का। अबहीं हम अपने बेटवा के नाई बताइबे। हाँ, जब हम सारा जानकारी लइ लियबे, पता लगाई लियबे कि पिछोरवा करे का जाती है, अपने बहिनियन से बतुआत ही, अपने महदरिया से बतुआत ही कि केहू और से बतुआत ही, तब वही लागे अपने बेटवा कान फूँकब। अबहीं ना फूँकब, नाई त हम गलत साबित होइ गएन जाऊ, तब बेटवा हमार हमई धोए धाई दियई। हाँ, आ जब सच्चाई साबित हम पूरा मने बटुअर लियबे, तब यका बताइब, तब मन है कूची गति का, तब वह सुधरिहैं। हाँ, ये काम कहि दियो, ये काम 1 घंटा में हुआ थवन के, भतरा काटव के। फिर ते का सोचे लागे माई? अरे कुछ नहीं भैया, कुछ नहीं। खाना खायो कि नहीं खायो? जा खाई लियो, यहाँ हमहू खाए जात रहन। अब इन्हें दुल्हनिया धई के गई है, हम खाई ले। अच्छा तू खाई ले भैया, बैठो ना, टाइम होई गया खाना खाए का। अरे माई, हम तो खाना खाई लिया, वकील एक ठो बात करे के रहा तोसे। कहत रहेन ना कि जाए अपने मेहरुआ खैती एक ठो बढ़िया साड़ी ले आई, और हम जाए के अपने दोस्त के शादी में, तो जानत हऊ बुलावा है कि भाभी को लेके आयु, तो जाई सड़िया बढ़िया से ले आई और मस्त के ओका ऐसन साड़ी ले आई कि पहिर लिए तो खूब सुंदर लागे। और वैसे भी हमार मेहरुआ सुंदर तो हइये है ना माई, और सड़िया जब बढ़िया रही और पहिर लिए तब कितना सुंदर लागी। पता नहीं भैया, हमें तो कुछ समझ में नहीं आवत है, का सही बा का गलत, पता लगावे के परी। हमार बेटवा कितना मुहात हमरे पतोहिया का, लेकिन हमार पतोहिया लागत बा चाल चलती बा। अरे ठीक बा भैया, जा ले आओ, कम से कम 2-3 हजार के साड़ी लाए, ताकि नंबर 1 के साड़ी रहे। आ जा हमार पतोहिया पहिर के जाई त खाली वही नजर आवे। हाँ भैया, जा ले आओ, हम कहाँ मना करी थे, जा बढ़िया साड़ी ले और ले जा घुमाए लाओ। You are great mummy, हमार माई सबसे अच्छी मम्मी ही। अरे अब तारीफ ज्यादा जिन करा, जा लेके आवा साड़िया, जा पहले खाना खाए ले दुल्हनिया से मांग के, फिर जाए। ओके मम्मी। हमें तो पता नाइन काहे हम अपने बेटवा पे तरस आवत है। हमें ऐसे लागत बा एकर मेहरुआ धोखेबाजी है। काहे कि रोज ही पिछुआरे बतुआए जाती है। अब आज ये पिछुआरे जाए बतुआए, तो हम पता लगाई। खाना सबका दयान, अब बतुआई ली अपने जानू से। टेली, टेली, टेली। हेलो। हाँ जान, और बतावा का हाल चाल बा? सब ठीक है भाई, अपने बताओ, टाइम वाइम मिली के? अरे दादा, ई कौनो मेर छुप छुपाए तब आयन है, सबका खाना वाना दई के, अब बूढ़ा का खवाई के तब आयन है। अब मैं सुनबू कि कैसे बतुआत ही। मलकिन, ए मलकिन, कहाँ है यू? अरे बाप रे, लागत बा हमरे मनसेधू आवत है। एक काम करो, फोनवा रखा, बाद में करबै। हाँ, हाँ जी, ये पिछुअरवा है ना हो। हे मलकिन, यह देखा तुहाँ कही थी साड़ी लइके आन बा। चले के बा हमरे फ्रेंड के शादी मा, देखा साड़िया पसंद है? मोर कुल पलान चौपट कई दीस, आज तब पकड़ी जाती है, काव करत रही, पिछवा में आए के पहुँच गए हैं, नहीं तब। जवन कहा बा, आपन सोचा गुह मा, राम का सोचा मुँह मा, उहै वाली कहानी बा। अरे जवन कहा जे गलत रहत है ना, कि एकर किस्मतियो साथ दे दिया करत है। का जी, तू हमें कही साड़ी लेके आयो है? अरे हाँ मलकिन, तुहाँ खैती ना लाइब तो दूसरे खैती लाइब? अम्मा से पूछ के लाए ना, ताकि अम्मा गुस्सा आए ना, ना अम्मा कहती कि अपना मेहररुआ खैती लाई आइस, हमा खैती ना लाइस। अम्मा कहीं लाई आओ, तब लाई ना। देखा बढ़िया है, पहिर के जाए लायक हरियर हरियर लाइन है हमारा, कि तोहरे पर बड़ा सुंदर लागी। हाँ जी, साड़िया तो बड़ी सुंदर बाटे हो। अच्छा, साड़िया त ले आया, ठीक है, लेकिन मेकअप सामानवा दिया दा हमा खाती, जाकि हम मेकअप सामानवा जब दिया देबा तब बढ़िया से मेकअप वेकअप कई लेब, नीके साड़ी पहिन लेब, त सुंदर लागब, सबे कही होन का बीबी हुआ, केतना सुंदर है, है कि नहीं? त एक काम कर, 1000 रुपया लागी, चला जा तनी मेकअप सामान लिया आया, लिया आवा। अरे मलकिन, यमा कौन बात है, साड़िया ले आयन त मेकअप सामानवा ले आइब। ठीक है, जाइत है, ले आइत है। आ तू चला तनी हमें खाती पानी गरमाई दियो, हम पी लिया, हमें गरम पानी पिए के बा, काहे कि हमार गटइया खरर खरर हुआ बा। ठीक है जी। ओह शिट, जैसे बात करे चलो, तैसे केउ ना केउ आके टपक परत है। हाँ, हमें हमरे जानू से बतियो करे नाई देती ये सब जने, पीछे पीछे लाग रही हैं। बूढ़ा तौ लाग रहा थी, आ ये तौ लाग रहा थी, 1 मिनट का छुट्टी नाई देती। फ्रेंड के शादी में चले के बा, हैं, मन मन नाई कहत है हम केउ के फ्रेंड के शादी में जाए, झूठा ही हमें परेशान किया रहत है। हाँ नहीं तो अब हमारी मन मन वैसा नाई लागत है, चाहे इनके फ्रेंड के शादी में देखावा मुँह बनाई के हुआँ हँसी बोली सबसे, झूठे मानी मन नाई कहत वहत है जाए का। अच्छा, त ये अपने नैहर के यार साथे बात करत ही, अब समझ में आवा है। तबे हमरे बेटवा दुरदुराए घूमत ही। हाँ, उतना प्यार से बेचारा बोलत है, आ हमरे बेटवा के हर वखत दुरदुराए घूमती हैं। बतावा लिहाल, जब ये ऐसन कुछ करे का है बहिनी, त का करे बियाह शादी करे, वही के साथे ना भाग बिरड़ जाए, का करे ऐसन करे करम। बड़ी बच्चलन पतुआ हमें मिल गई दादा, हमें त मालूम ही नहीं रहा तनी बच्चलनी। तब ही दौड़ दौड़ पिछुआरवा आवत, हम सोची पिछुआरवा करे का आवत ही। अब समझ में आए है अपने यार से बतुआए आवती हैं। हमार पास चले त इन्हें गोली मरवाए दी गोली। हाँ। अरे मोरी मैया, हमरे बेटवा के बारे में का सोचत हिया भतरा काटी हो, गोली मरवाई भतरा काटी। अरे रुका, अपने बेटवा के जब बताई ओका सच्चाई तहार पता चली ना, जवन इतना मुहार तब तहार किचकिल निकली, तब तहार फोन वोन जब छराई तब तू समझ में आईबू। हमारा मरदा के गोली भागब यारवै संग दिल्ली, हो मारा मरदा के गोली भागब यारवै संग दिल्ली। अरे मलकिन, पनिया लावा हो। भगवान सबका हमरे जैसन सुंदर बीबी दिए। अपने बीबी का मुँह दिया के हमार दिल खुश हो जात है। ले आओ जी पनिया पी लिया। बड़े देर लगाई दियो मलकिन पनिया लावा में, अतना टाइम लागत है भला भाई। जानत हिया जी, तू कहा तब गयन बर्तन साफ किहन, आ पानी गरमायन तब लइके आयन त टाइम नहीं लागी। अच्छा ठीक बा, लाओ पी लिया, कौनो बात नहीं। एक काम करो, जाओ तू जल्दी से तैयार होई जाओ। कहा तो जा तैयार होई जा, लेकिन मेकअप सामानवा लइके आयो कि वैसे तैयार हो जाए? एक ठो साड़ी लाग दे दिहो, बस वही के काम, हम नहीं जाबो, अब जाओ। ओ my God, हम तो भुलाई गए रहनी यार। अच्छा ठीक है, ठीक है, हम जाई तो लइके आई, तो टेंशन ना लियो तू। बड़े आ शादी में ले जाए वाले, कचुआ ढाई दीनी, हर वक्त शादी में चले के बा, शादी में चले के बा। हाँ नहीं तो जान पर हम सब तैयार नजर आई थे नहीं। का कहती मलकिन? कुछ नहीं कहित बा, जा लइके आओ मेकअप सामानवा, ओकरे बाद जवन कहे के होई कहबे बाद में, लइके आओ, तब तो तैयार होई बढ़िया से ती। अरे महाराज, इतना गुस्सा काहे होती हो? जाई थे लावे ना। हाँ तो जल्दी जाओ, जाओ जल्दी जाओ। अब तहार करथना अपने बेटवा से बताई थे हम, जवन बहुत ऐंठ ऐंठ तू हमरे बेटवा से बोलती हो ना, तब अब पता लागी। इतना देर होई गा, अपने बाबू से बतुआए नाई पानी इनके चक्कर में, आई और फंसाए बैठा रहत है। जाई जल्दी से फोन करी, ना रिसिया उसिया जइहैं। का भमाई, इतने बिखरी काहे है इतने? अरे भैया, अब का बताई काहे बिखरी हैं? तोहरे मेहरारू करथना दियक के बिखरी हैं। अरे हमार तो जीव कहत बाई कि ओकर घेचा दबाई दिया, मरी जाए। अरे का भमाई हमरे मेहररुआ का? अतना सुंदर, अतना अच्छी मेहरारू बा हमार। उ त माई जब हुआ त जब हमरे मेहरारू की बुराइये करत रहत ही, हाँ नहीं तब हमहू रिसिया आई जात है ई खाती। हाँ भैया, रिसियाबो काहे नाई, जब जान पइबा सच्चाइया ना, दाँते तरे अंगुरी दबइबो। अबहीं तो तुहें सच्चाई पता नाई बा कि तहर मेहररुआ केतनी नीक बा, केतनी सुंदर, केतनी इंदर के परी उतर के बा। अरे जतने सुंदर बा ना, ओकरे ओतने कला बा। 70 कला बा, 70-75 कला ओकरे बा। चलो अब्बा तुहें हम देखाइत बा ओकर कला, का करती है, कवन खेला खेलती बा घरा में। अच्छा, कवन सच्चाई बा माई, तनी हमें बताई दे तो। सच्चाई सुने चाहत हो ना, सुनो का करत ही तहार मेहररुआ। तुहसे जैसे छुट्टी मिलत है 2 मिनट में, तुरंतई जात ही और वैसे बतुआत ही अपने नैहर वाले अरवा से। जब देखो जब वही से बिजी रहत ही। जब उ तू यहाँ से जाई, हमें खाना दई के, तुम्हारे सब काम कई के, वहीं पिछुआरे पहुँच जाई बतुआए। और काल्हि हम लखत रहेन, और लखत में पकड़ेन, अब कहे तुहार बुराई करे, और वका नीक नीक से बाबू बाबू कहे, और तुहें कहे उन्हें हम जहरवे दियबे। तब बतावा भैया, हम तुहें पैदा कहे जहर दियबे खैती? आय, यह जीव कहा था, हम उन्हें जहर दे दिए। हमरे ऊपर ना भरोसा हुआ तुहें, तो चल हम तुहें आँखी से दिखाई दिए तुहें। का माई, सही में कहती है, हमार मेहररुआ बदचलनी बा? आय, हमें तो पता ही नाई रहा रे माई। तब तो हम यका अपने दोस्तवा के सदिया में लइके जावत यारो यार कराते, और कहूँ हमरे दोस्तवन का ना पटाई लिया रे माई, तब हम ना लई जाई का? लेकिन माई, ते कहा के पता नाई कान का है, हमरे भरोसा नाई हुअत बा। जानत रहन तोरे भरोसा नाई हुए भैया, जानत रहन। यही मारा तो कहना तुहा हम, अब जब देखाई जब तोहरे आँखी से कुल बात सुन लिहा, तब तोहरे भरोसा हुई ना, बस तोहरे भरोसा नाई हुई। रह जाओ, लइके चलित बाटे। बहुत नीक समझत अपने मेहरारू, दोस्त के शादी में लई जात हो। इतनी बदचलन मेहरारू बाई ना कि तोहार गटई काट लियाई, तोहार गटई कटवाए के दूसरे के साथे फरार होई जाई, जाने कि नाई? ऐसा वैसा ना समझे रहो। मेहरारून का पहिले परख लियो, परख लियो। मेहरारून का तिरिया चरित्र क्या जानत नाई, जाने रहो। ठीक है माई, ऐसन बात है ना, तो चल हमें देखाओ तो, फिर बताई थी इनका और दुर्दशा करब ना कि ये नहीं काव जानी है, ना नैहरे के रही है, ना ससुरे के रही है। चल पेछरवा चल, तोका देखाए थे तोर मेहरवा कौन गुल खिलावत ही। का रे भैया, आज पिछरवा नाई बाई, कौने जगह चली गई? अच्छा, चली मंडीलवा के लगा देखा जाए ता। चल माई, अगर बात सही निकली गई ना, तो उनके खैर नाई है आज। वाह दिया करे भैया, वाह दिया। अरे मोरी मैया, रोज तो बतुआते रही, आज मिलहू के बोलाई लिहिस दादा रे दादा। अच्छा माई, चुप मार के खड़ी रहो, देखी तो काव काव बतुआत ही है, ओकरे बाद बम फोड़ा जात है। ई बतावा पूर्वी, आज फोनमा काहे नहीं करियो रहा? कब से तोर फोन का इंतजार करीत बा। जानत है बाबू, अब हमार बियाह शादी होई के बाबा, इतना फ्री थोड़ी है, जब चाहे जब फोन करके बतुआई ले। एक ठो हमार नकचड़ा पति बा, एक ठो नकचड़ी सास बा, वो जब तक कचुआए रहती, हई करो, हऊ करो, हमार आदमी कही हई लाओ, हऊ लाओ, वहीं बाज रही थे। जब उनके लोग से फुर्सत पाई थे कुल चीज दे लई के, तब तुहरे लगे फोन करी थे। अच्छा, ई बात है। तबे तो हम अगोरत अगोरत आज थक गयन कि हमार पूर्वी फोनवा काहे नहीं करीन। बतावा लिहाल, बेचैनी छाए रहा, बर्दाश्त नाई रहा, तोसे मिले चला आयन। अब ई बतावा, मिले तो आई गए हन। फिलहाल बड़ी डर लागत है कि ऐसा ना हो कि देख लिए। ए पूर्वी, ज्यादा टाइम तो हम रुकब नाई, चला जाई, नहीं कहूँ तहार बुढ़िया, तहार अदमिया देख ली तो हमार मार मार के कोरमा बनाई देई। अब एक काम करो, लाओ ठो किस्सी दे दो, जल्दी से हम चला जाई। हाँ, तू किस्सी बात करत है? हमार तो मन करत है तोहरे साथे भाग चली। हमार अपन आदमिया पसंद नाई आवत है, तनिक भर सही बताई थे। ओके साथे तो हमार मन, एको पल, एको छिन बितावे मन नाई कहत है। ये जो कहत हम तोहरे साथे भाग चली, अगर तू हमें लई चलो तो हम यही लागे भाग चली। अरे पूर्वी, पागल जिन बनाओ, जब पहले कहे रहन भाग चलो तब कहाँ रही? तब तो कहत रही, कैसा अपने मन का करी, अब कैसे भगबो? हाँ, अब तो बियाह शादी होई गए। का बताई बाबू, हमें पता नहीं रहा कि हम तोहरे बिना नहीं रह पाइब, ना हम अपने माई दादा से ऊपर टिकत से बियाह कर लिए, चाहे वही लागे हमें भागे के परत, लेकिन अब हमें पता चला कि हम तोहरे बिना नहीं रह पाइब, हम अपने पति के साथे नहीं रह सकित है। यही बतावत है बाबू, अगर हम अपने मनसेधुआ देख लेत है ना, तो हमार दिमाग में को झनझनाई जात है, ऐसा आग बरे लागत है अंदर बस हमरे, इतना रीस लागत है हमरे कि एका हम मर्डर कर दिया। देखियो भैया, देखियो भाई विश्वास। अरे बाप रे, जवन डर रहा उहै भवा। पूर्वी, तहार पतिदेव आई गे तो भई बवाल। अरे मोरी मैया, अब हम का करी? तो फंस गयन गत के। और चपकी जा, और चपकी जा, चपकी जा। हमार माई कहत रही, हम विश्वास नाई करत रहन। हाँ, तू इतनी बदचलन निकरी गई, अतना हम तुहे मोहात रहन दादा। हाँ, सोचत रहन हमार मेहरारू सबसे नीक बा, हमार इतनी सुंदर मेहरारू, इतनी अच्छी मेहरारू। हाँ, तू इतनी बदचलन, बतावा दूसरे के साथे रंगरलिया मनावत हिया बैठ के। हाँ, इतना तू दीद चप्पर होई गई। या काम करो भैया, इन्हें लेके जा अपने साथी। अब इन्हें हम तो राख नहीं सकित। अगर ये हमरे साथे हमरे घरे के अंदर खड़े फूंकब हम, ये जाए अब तोहरे साथी लेके जा इन्हें। ऐ ज्यादा हिजनिंग नाती तिही झेलो, हमरे बस के नाई बाई बदचलन पच्चलन मेहरारू। हम्मे नाई अपने बेटवा का जान देवावे के बा। लइके जाओ इन्हें, यही लागे लइके जाओ, या हमरे घरे गई तो यहाँ फूंकी के मार डारब हम। ले जाएगा, यही लागे लेके जा, ऐसा बदचलन मेहरारू हमें नाई चाही। लेके चल। अरे तहार ना उखाड़ लिए झोटवा बुलबुलिया। अरे हम तुहे मारेन गरियान नहीं, गलती ही की हन। नहीं तहार वही लागे हम कचूमर काट लिए होई, तब तू सही रहती हूँ। ले जा दहिजरी पुताऊ, ले जा, झेला तू। हैं, हम पहिले ही दिना जानी गए रहन कि एकर केहू न केहू साथे चक्कर बा। अउ बात सही होई गए, सही ठहरी गए। अरे मोरे मैया रे, छोड़ दे बरवा, बहुत पिरात बा। अब ऐसन गलती नाहीं होई जी, छोड़ दिया हम्मे। मैं त जी पी कहे ना, यका जान लिहे, अब त हमार मेहरारू नाई होस, और ना हम तोर मर्द होई। यही लागे एकरे हरामी कुत्ता के साथे भाग के जा, नाई अब्बा इनका ना खलरवा निकल देब, अब्बा इनका चमड़ी उधेड़ देब मार मार के हम।